का रे ए बेटवा। काव कहत है माई? कहत है रक्षाबंधन आवत बा, काव देबे रक्षाबंधन में अपने बहिनिया के? जिज्जी, तू ऊपरा चढ़ के काव देखत हयू? अरे चुप चुप चुप, माई बेटवा का बतियात हइन उहे सुनत हई। सोचत हई धनवा में राखी बन्हवाई में अपने बहिनिया के साड़ी दे देई। राखी बान्ही ओका साड़ी देबे, गहना दे दे एक ठू। कौन गहनवा देई माई ओका? सोने के झुमका ओका दे दे। वैसहू बहुत दिन से तोर बहिनिया हमसे कहत रही, माई भैया से कह दे अबकी रखिया बन्हाई में सोने के झुमका हमें दे दे। अरे तै ओकर बड़ा भाई है, का चला है ओका साड़ी ओड़ी देवे? अरे बाप रे बाप, अब का होइ गए जीजी? अब काहे तू माई बाप लगाए हेउ? अरे छोटकी, बुढ़ंचो तो अपने बिटिया खातिर गहना बनवावे कहत हइन। रखिया बान्हे आई उहे ओकर भैया देइहें। आय, गहना देवे कहत हइन? पतोह के आज तक एको गहना बनवाए के नाय दिहिन, अब बिटिया खातिर गहना बनवावत हइन।